अरे कबूतर हा बोले कबूतर से, कबूतर से मोहे छेड़ न छत के ऊपर से। कबूतर हा बोले कबूतर से मोहे छेड़ न छत के। अरे रच के हिलाए जाबू की कस। लागी मेकअप धुआं मड़िया हो जाई, गोर बानी राजा। का ये दुलही? का दुलहिन हो? बहू? सुनत ही तू वीडियो बहुत बनावत हो। बनाई तो बुढ़ऊ, का भा? पगली, हमरे साथे बनौतू ना तो वायरल होइ जातू, वायरल। सही में का? हाँ। चलो तब बनावा जाए, लेकिन हमरे घर वाले जनिहैं काउ कहिहैं? का कहिहैं का, दुनिया ही बनावत बा, तू हमरे साथे बना देबू, का भाई कुछ होइ जाए का? चलो एक काम करो बाबू, चलो बनावा जाए। हाँ, तो अउबू ना भैया? हाँ, हाँ, आइब। हाँ, पक्का? हाँ, हाँ। वहीं हमरे खड़ा हरे के लगे आऊ, हाँ? ठीक बा। ठीक बा, हम चलत ही, हैं? हाँ, ठीक बा, चला। चली? ना, तब हमरे घर वाले देखी। अरे, तू इतनी हैंडसम लागत, यह माना ही ना, कहा बा छोड़ के तोहका जाए के हमका। अरे, तो है ही। के बाटे त नाई? वैसे सब खेते में गहन हो बुढ़ऊ। चली जाए क्या पहिने पुना सबे? चला, चल जाए। चला, चली जाए। धान बैठा लेन जाए, यहीं लागे वीडियो बनावा जाए, केहू बाटे ना का। रुका, ये रखिए बुढ़ऊ, तब आई। हाँ, जा जल्दी रख के आओ, जल्दी रख के आओ, लात लहान बैठे राजा, का बात है, इनका तो जवन मेल के बनाऊ की। अरे दुलही रहे बीमार, अरे दुलही रहे बीमार, बुढ़ौना सटल रहे, दुलही रहे बीमार, बुढ़ौना सटल रहे। हाँ, ऐसे नाचे हो, चल पागली। चली देखी कहाँ बाटी है। भौजी, ए भौजी। का भा छोटकू? कहत ही मलकिनिया रही हमार का? मलकिनिया केकर? हमार। छोटकी? हाँ। नाहीं, छोटकी ये तो नाहीं आए, का भा? अरे कहत ही तोसी बाबू कौनो बात ओत कहन कि नाहीं? ना, अबहिन बाबू, अबहिन तोहर भइये नाहीं आए, हमरे लगे बाबू कहाँ से आई जाई? अबे कुछ ना बताए, हाँ? नाहीं, का भा? अरे कहत ही बाबू हमसे कहत रहेन ना, का? गोहूँ काटे लायक होइए बाटे। देखत यार रोज पानी बूनी चढ़त बाटे, कौनो दिन बरस जाए, कौनो मतलब निकरे ना इतने दिन मेहनत आपन सही के। चला सब जने जुट काट ले जाए, काट पीट के घर में धर लेता। मनई लगाए कटाए लेता नहीं ना, वरी हम सब भाई दुलहिन है, बलहिन है, तू सब ले जात है, हमें सबके खेते में खटावे जे। देखी गाँव पड़ोस का कहे, कहे सास बा ना हो देखा, पतोहिए लुक लुका तहिन खेते में, तनी लाज शरम करा। अरे भौजी पागल भया का, गाँव में ऐसन दू तीन पतोह आई है ना, एकदम चपुआ काटत यहाँ, और तू कहत एक नहीं नवेली है, तू तो तहार मतलब आपन से 2-3 साल बीतू गबो, उन्हन कबे एक्के साल बीता बाटे। देखा, सौ बाती के एक बात कही, घामे में देखा, कटिया सटिया कहीं ना पाइप, करिया ऐसे बाटी जाबे गेहूं काटे और एकदम करिया भुजैन हुई जाब कि ना है? अरे भौजी, बतिया सही कहत है, एक महीना के बाटे, एक महीना के सब कट पिट जाए, तब ओकरे बाद चाप के घर में बैठ तू काहे ना? त इतना जिद करत है ना, तो छोटका जइहे काटे तब जाबे, नहीं तो जाबे ना। ई तो हमरे मेहरारू के बात करती है। जानती है भौजी, ओके जानती नहीं, यहाँ गोड़ पिरात थोड़ के ना, उ चल ना पाए। और काहे गोड़वा पिरात, 80 बरिस के बुढ़िया हो गया है, इनका आवा है? देखा भौजी, तू जानत नहीं है, ओकरे पेटे में लड़किया बाटे, जानती नहीं है तू, अब पूरी बात तोका बताब जरूरी है। अरे, कुल खेला समझत है, दोनों परानिन के जितना पहाड़ा पढ़ावत है, तू सभी उल्टी गिनती ना। हमहिन तो कुछ भी हो, लड़िका हो, अइया हो, चाहे होई गयो हो, ओसे हमसे नाहीं मतलब, वो गेहूं काटे जइहे तब जाम, नहीं तो जाब ना। अरे अकेले नाहीं खाई तो ठीक बाटे। अरे भौजी, काहे कैसे गुस्सात है रे? अब तोका पूरा बात बता दिन, तबो तू ना समझत या। नाहीं, हम नाहीं समझत है, काहे से हमरो जीव जीव बाटे, कौनो हम ईंटे पाथर थोरू है, चली घर में बनाई धोई और गेहूं काटी, हम ना कह पाई। जा भौजी, जानती है, चला कटवाए ला अब की अगले साल खा। हाँ? बाऊ के लियाइ ले, तू दुनू भाई होई जा, जा काट के गिराइ दे, का करे, फिर ओकर बाद दवा के लिए एक भूसा घरे में दाना धइ दिए। अरे तो तीन जने केतना काटब, तू रहबू कुछ सही रहबू एक आध पहटा। जैसे हम कहत हई छोटकी के जब गोड़ भारी बटबई की है, घर में तोके व्यवस्था फिट चाहे तो हम घर में रहब, ओकर सेवा पानी करब, टाइम टू टाइम चाय पानी नाश्ता खाना बनाए के देबे। बात ना समझत या भौजी, अबे उ बात थोड़ बहुत चले फिरे भरे के बा। तब का बौरान है, जब चलत फिरत है तब का लई चला, तब कटवावा चार चार पहटा सात सवेरे। भौजी से तो दाल ना गलत बा, चली भैया के लगे का जान ठिका जाए। का कहा है? कुछ कहत नाही, बस वैसे। हाँ तो ठीक बा, जा कह दे छोटका खसुआ लेके आए, तब चलत हई हमहू। चला ठीक बा। हाँ, नदी गाड़ू नहीं त अपने मेहरारू के अंडा तरस देवत है ना, भाई के मेहरारू के पानी सोचत है रगड़ के भूसी उज्जर कइले। ओ जइहे काटे तबे हमहू जाम, नहीं त जाब ना। ए भैया, ए। का रे? उठबे तो। का बा, किस तक गोहार लगाए है? गोहार ना लाई, उठबे तो। हाँ, बताओ। बाबू तोसी कौनो काम उम बताए है कि नहीं? काम? हाँ। किस काम? अरे यार, देखा ता रोज कोहिरा बदरी पर मतलब पानी वानी चढ़त बाटे। हाँ। गोहुआ अपन झुराई के बार चला काट लीन जा सब जने ना। तो एक काम कर। हाँ। छोटके के लइके चल काट। अब जानते हैं भैया। करी? बा का छोटकी कुछ? अरे यार, तोहका पता चलत गया है, कम से कम 4-5 महीना बीत गया बा, तबे तोहका कहत ही भौजी हम तू बाबू मिल काट लीन जाए। ओ हो हो, तै बताए ना कहियो। अरे बताओ वाली चीज याटे, बताओ। देख, ये उम्र में ना अगर मेहनत कीन जाए ना, हाँ। तो जान ला कि एकदम सुटेबल रहे। हाँ, बतिया सही कहा, यही मारे तोहका कब्बे समझावत ही। चला भौजी के लिया ले भैया। अरे पगला, तै समझे नाहीं। का भा? मेहरारू के पेटे में जब लड़किया रहा तो मेहनत करत ही ना। हाँ। तो दिक्कत नाहीं होत लड़किया में। तब ठीक है भैया, चलते ही ओका कहब कटवावे हाँ, फिर। हाँ, अरे तनी समझदारी से रख पगला। हाँ, तो मारत काहे का, जाती बताऊ। दौड़, दौड़, दौड़। ठीक बाटे, जात ही। भौजी के लिया ले। हाँ, ससुरा यहाँ गेहूँ कटवावे, हम अपने मेहरारू से गेहूँ कटवाई और ये अपने मेहरारू का बैठाए के रानी अस रखे घरे में। अच्छा। रुका बताइत है, हमहू मना कइ दी। बाबू। हाँ। कहूँ ओका देखे है? केका? मलकिनिया के हमरे। तोहका तोहरी मलकिनिया के रखावत ही? अरे रखावत ना है, घर में बा ना, कहूँ गए बहरे बैठ के, तू इहो कुल ना देख सकते? अरे तब कहूँ आवत जात बा तो का हम रखावत रहब? अरे केके फोन आवत बा, पहले उठावा देखा। जा दे उठावा जिन, पहले बताओ कहाँ बाटे हू? पता ना कहाँ बा, हमें मालूम ना है ना। मड़ई में ना गए? अरे हम सोए कबहीं के उठत ही, कहाँ से देखी? कहाँ गई? कतहूँ खेतवा में त ना गई बाटे। गेहूँ काटे गई बा का? लागत थमाउक बाटे, घर में देखे ना, ना भौजिन के लगा बा, गेहूँ में गई। अकेले काटे चली के बताए रहे काटे के? बताए तो ना रहे है। तो का उ बड़े इतना नीक ना है ना, वो अपना जाके काट गए। कतहूँ चंपा भौजी खियत ना चली गए बाटे। जा देख ही आवा। अरे घरे बैठ के का सब ना देख पाते, ओका कहूँ जाए ना देव करा ना तो सब सिके फड़े देंगे ना तो फिर जान ले बवाले होइ जाए। अच्छा, खेते बारी जंगले जो हिया जाए तो ओकरे पीछे पीछे हम जाई। अरे उ बात ना है ना। वैसे कहता है तू। ठीक बाटे, जाई देखी चंपा भौजी खिए बाग ना। जा देखा। अरे अपना कुछ ना देख पाइए, चलिए हम पतोहन के पीछे पीछे जंगले जो हिया एरी। करे, कहाँ गए? का हा? अच्छा तनकी ई बताओ। का? का छोटकी के बा कुछ का? सुनत त हमहू है, ये पता नहीं का हम देखे गए रहे का। अब का पता गेहूं काटे के बहाना ई कुल होता कि और कुछ विदा होता। अरे तई मेहरारू मेहरारू समझ ना पउती आपस में। छोटकी मिलते ना हो आज घर में, का समझी? कुछ बताओ तो नहीं। कुछ नहीं बतावत। आज छोटकू जने कहा कि चला गेहूं काटे खा। अच्छा। गए हमहू देखे कतौ छोटकी छोटकी बोलाए दो अखर में कबई ना की देखत ही उनहू बेचारू दिन भर हेरत हन, पता नहीं कहाँ ग बाटे छोटकी। छोटकी घरे नहीं ना? छोटकी घरे में नहीं बाटे। हाँ? हाँ, और हवा दे कहाँ तहार बाऊ गेहूं काटे कहा था ना, हम गेहूं से काटे ना जब जाना कि ना, तू जा अपन काटत जा। हाँ। करिए खुदा हो जात है, रेशियल फेशियल करावे बिदा पैसा ना देता, नदी गाड़ू भूज देता, ओही में और जरिया आवे का? जाब ना गेहूं काटे। अरे, पिछली बार काटे रहे हुए। हाँ, तो कहे रहा तो कि चल गेहूं काट, जितना मनइन के पैसा देबो, उतना तोके दे, फेशियल कराइ ले। दिहे को रुपया दो कि ना जाबे? दिहे का, ई जोन पहिने है, के देवाई रहा है? 50 रुपया के ई देवाई के ना कोनो एहसान ना कर दिया, दम हो सोने खरीद के दा तो जानी। अरे, 5000 दिहे रहे तो नैहर वतना दे दी, 50 रुपया की है। 5000 दे रहा, 3000 उधार ले रहे सबसे। अच्छा। समझा कि ना? बड़ा आया है। अच्छा सुन। का? मनई लगाई गेहूं कटवाई ले। मनई लगाई की? हाँ। अरे सुना। सुनावा, सुनते ताही तोहार सुनत सुनत जिंदगी जरिया था। अगर मिल के काट लेबू ना, हाँ। तो दुइ पैसा बच जाए। हाँ, तो दुइ पैसा बचे ना बचे, कोनो हमार फायदा तो होत ना, का करे हम मिल के काटी, हम कटबे। अच्छा चल ठीक है, जा देख छोटकी कहाँ गई, जा देख। जा हेरा, तोहार भयो बाटे, तू हेरा, छोटकी घर में ना बाटे। अरे तनकी तुहू खोज खबर रखे रहवे करे ना। हाँ, तो हम का खोज खबर रखिए भाई, हम खोज खबर रखब त कहे तू के हऊ जेठान हऊ, जेठानी के नहीं रहा कर, बारू चल लेथे खुदे, करा उहे देख के तो लेके आए रहा, कहा छोटकी हमार बहुत सुंदर बाटे। सुंदर तो है ही बे। सुंदर होता है ना, चौदह तो बाटे। अच्छा, यहू को नहीं पता है। रुका देखी रबिवा कहाँ गा। का हो दादा? हाँ। तोहार छोटकी पतोहिया कहाँ गए? का बा, कहता है हमारी छोटकी पतोहिया के पूछत है। तोहार पतोहिया छाता पे मंगरू दादा के सथवा नाचत गया है। ई का कहत है? हाँ। चल देखी तो। चला। चल। अगर सही ना निकरे ना, तब तुमका लतियउबो करा। अगर ना सही निकरे ना, तब हमका लतियाया। पहले चल के देखा हुआ। चंपा भौजी से पूछे, चंपा भौजी का आदमी हमरे खिया हइये ना बाटी। का बाबू, इधर ये कहाँ जाता है? मिली दुल्हनिया? ना मिली यार, चंपा भौजी से पूछे तबो ना। पूछा ऐसे कहाँ बतावत बा? कहाँ बाटी बे? मंगरू दादा के छता पर रील बनावत यहाँ। ई का कहत है बे? हाँ। चलो बाबू, आज इनके बताई था बा। बहुत रील बनवत यहाँ। अरे कबूतर हा बोले कबूतर से, कबूतर से मोहे छेड़ न छत के ऊपर से। कबूतर हा बोले कबूतर से मोहे छेड़ न छत के। अरे रच के हिलाए जाबू की कस के। हाँ, ये से मस्का चपक के, हाँ। अब रो गए ना। चढ़ल बा जवानी, ऐसे नहीं मानी, बतिया कही खुलेआम। ए राजा चुम्मा से चली न काम, ए राजा चुम्मा से चली न काम। अरे बापा रे, का काटी तोहूँ कहवा, हम थक गए। बुढ़ऊ आवत नहीं, आ गए रा, फटाफट ना आवे, घर वाले हेरे लेंगे। चल, चल। चल, चल। घरे वाले का हेरे लगी? आज वायरल हो जाए, काहे पगल की? अरे, अरे, गाय, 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 गाय। अरे बुढ़ऊ गउबा। अरे गावत है। अरे रच के धुन बनी रही है। बस करे रे पगली रहइ दे, दर्द देले बड़े ऊ पहिले सहइ दे। अरे बाबू जल्दी आओ, जाओ। अब, अब, अब। अमर रहेगा याद बाबू, जल्दी, जल्दी आवा। करेगा जमाना। कवन जमाना यार, सारे त है। का भाई? ई का बाटे? गेहूं काटत बाई है। गेहूं काटत बा, हाँ? ई साला बुढ़वा जो है। अरे बाप। भौजी मार। अरे यार, हमार अरे लगिया, वो मारते कहाँ है? ए, का होत रहा रे? अरे। का होत रहा ई? अरे। हाँ? ये गेहूं काटत यहाँ, गेहूं काटत यहाँ। चल तोहका घरे बता। ले जा मारे। ले जा, ले जा, ले जा। का बुढ़ऊ? अब निक लागता, नगद लागता, गाँव में नाक कटता। अरे त का हमका तोहरे केहू के दिलम हला ही हम? हाँ, का करे दिलम हला रहबा? कहो, उनके त लड़िका होइया रहा ना। ए, तहिन त कहत रहे 5 महीने के बाद। हम कहत रहे, तोहर भयवा कहत रहा, मरत रहा निमहुरा गाड़ा। एकरे माने सार झूठ बोलत रहा वो। और का, झूठ त बोलते रहा, गल्ली गल्ली मेहरारू नचावे, और वो बूढ़े के साथे जवान ना मिलत रहन है। देख ले, कहत रहा वो तो गोड़ भारी होइ गया। हाँ, भयो बाटे नाक कटावा त बहुत नगद लागत हो तो वहू के ना। चला, आओ बताई। चला, हमारे यहाँ तोरा सब नाक कटाई धई दे हमार, हम अकेला बुढ़वा मनई, दाना मिलन, पानी मिले सोझे, अजय जनी यहाँ ते कोने बाटी? हम तो इतना परेशान हो जाई, घरे दुआर छोड़ के भाग जाई का?